देखत ही हो छोटका, इन्हें भैंसियों का नाई अवगत है कि आई हम साग बिचरवाई ली, तड़का काटी दी, और कौनो काम रहे बिना अड़हे कई लेई। इन्हें जब तक अड़हाओ ना तब तक नाई अवगत है। भटर भटर मुँह से ताकत ही, जान पता बिगवा ली ले हैं। तब जिज्जी, खाली खाहिन का चाही नीक नीक महतारी बिटिया कहिया। अब देख लियो, नान भरे लड़िका हमार भुइमा परा है, अपना बैठी इन खटिया चढ़ी, का तुका लई नाई लिए चाही, हमार लड़िका लोटत है भुइमा, हैं? अपने होत तो आपन न उठौतियो। अरे जिज्जी, वह वाली हाल है, मुँह से निकरे, देश पसरे। ये हमरे मना में कई दिन से चलत रहा। जिज्जी, इनके ऊपर हमार देहिये जरत है। जिज्जी, सही बताई तो हमार इन्हें देखे मन नाई कहत महतारी बिटिया कहिया। हैं, जवन मेर जिज्जी लगाइन ही बड़की जिज्जी के बारे में, कबुला हाजे बैठी ही, खाली हम बतायन भर नाई है, नहीं तो अब जवन कलही मच जाए, तुसे कही थे कि जौनी जवाब नाई है। भाई, तू ऐसे रहियो, तुहे बताए दिए चाही, तब इनके कबुलहाव के मुड़वा खूंदा जात, नकुनवा खूंदा जात, तब पता चलत इनके। अरे जिज्जी, बतुआवा ना करो, कमो करा करो, नहीं तो कबुलहवा जानी कि हमरे बात बतुआते हैं। वही कहूँ आवत हैं शकुंतला। शकुंतला घरहिन माहिन हो, कहूँ गई नाई है। आज पूरा दिन होइगा, कहूँ नाई हिलिन ही। या घर मा मस्ती, वही घर मा, वही घर मा मस्ती, वही घर मा। नया निकौन कुदरती गाड़े ही नहीं है। बड़ा देर होइगा, बड़की जिज्जी अबहीं नाई आइन घसिया लइके। अरे उनहु कहूँ मामिला पाई गइन होइहैं। उन्हें मामिला के कमी थोड़ी ना रहता है। हाय रे दादा रे, हाय रे हमारा मैया, हम लुट गेन दादा, बर्बाद होइ गेन रे दादा ये। हाय रे हमार मैया। ई का बाबा? ई का बाबा अम्मा, काहे इतना तेज चिल्लात हियो? अरे तोरा अखियो फूटा परा है भौजी बतार काटो, तू नहीं देखती हम काहे चिल्लाइत है? अरे अम्मा गरियाई बादी में लिहो, अरे बताइबो काहे अलात हो, इतना तेज चिल्लात हियो, गाँव जवार जुट जाई अब्बे। हाय रे दादा, हम्मे यादे क्यों बैठाने कई दिहिन ददाई, जतना हम चीज जेवर रखे रहेन सब चोराई लिहिन दादा। ई के कई सकत है दादा, तोहरे सबके ऊपर इतना विश्वासवा राखत रहेन रे ददाई, अब तू ही सबे हमारी मारी गटई दबोट दिहु दादा। अय्या मोर मैया, ई के कई सकत है अम्मा, ई तो तहार पूरा तिजोरिया खाली होई गवा। अहिरिया मोर मैया, ई के हकई इतना औकात परी अम्मा, ई सब करे कइहाँ, ते कई नरकम पैठारी न लागे महतारी, ई सब क्या करम करी? अय्या भौजी, जे हकई हिम्मत परी क्या करी, और क्या करी? मारिस दादा हमरा अम्मा कइहाँ लूट लिहिस ददाई, एका काम लाग रहते मांग नाई पाइस रहा। अरे बड़की बच्ची, यही मेर के हकई हिम्मत परी, जस तू कही दिहु बाटे। अरे का कहे के बाटे, तू नाई देखती बाटे, तोहरा तीन जन के अलावा और के लिया बाटे? अरे बड़की बच्ची, पहिले कहे से पहिले सोच लिया चक्कर, काव कहती हूँ, इतना बड़ा या कलंक लगावत हूँ हम सबका। ई का होत हो मझिला? अरे लिया जिज्जी, एक नवा ड्रामा आज फिर शुरू होई गवा। अरे भतार काटो, तुहे नवा ड्रामा लागत है, तू हमार संदुखिया नाई देखती बाटे, रंदियो। एक काम करो अम्मा, हमें गरियाओ वरियाओ ना। अरे बताइबो क्यों का भवा बाटे, गुट के बैठी हो, खाली कोका निहन मुँह बाये ही सब है। यहाँ पर थब्बा वज्र पाइगा सबके बोलिया पैया, हैया परी जाए, ई घर होई गवा कि नरक कुंड भवा बाटे एकदम से। हिया नहीं तो यह घर ले तो बिया घर ही भला। ई का भवा अम्मा, अपन तो संदुखिया लेके काहे खड़ी बाटू? एमा में के चिजिया का होई गवा बाटे? अरे भतारी काटो, चोराई तीनों जनी मिलके तब नाई जनती का होई गवा दादा। तू सब ये ई करम करबो दादा, हमें नाई जानत रहन ददाई हम। नाई तो हम अपने घर में हरदम ताला लगा के राखी दादा। अबही हमारी एक बिटिया बियाह करे परी ही ददाई। और तू सबे दादा हमारी यही मेरे गटई काटी हो ददाई। आही रे मोरे मैया, आई रे दादा, राम दे अम्मा, जाने भगवान महतारी, हम तहारी यक्को चीज नाई छुएन महतारी, जैसे हम उठेन है बुरुस किहन है महतारी हमार, अब हम तुरंत हरियरा खत्ती चली गेन है अम्मा। तब अम्मा हमहू जब से उठेन है, नहायन धोयन है, अब बैठ के तुरंत हम पालक बिचारे लागेन है, हम आज घरहिन मनाई गेन बाटे। हाँ अम्मा, हमहू छोटका सथवे तो बैठी रहन महतारी। हम अम्मा जाने भगवान महतारी, हम नाई छुएन बाटे। कहू तो अपने लड़िका कसम खाई ली महतारी हम, कहू तो हम जेके कसम खाई ली महतारी, हम ई सब काम नाई करेन है अम्मा। आई चुप भतार काटी, भौजी आवो रह के तीनों जनी, तू तीनों जनी सती सावित्री बनी हो दादा। अरे आवे दियो, आवे दियो अब्बे तीनों जन का, तीनों जन का अब्बे हम निकरवाई तब छोड़ी तो बाटे ददई। तू सब ई करम करबो, अरे तहार माई दादा यही सिखाई पठाई ना। अरे दादा, ई दादा हमरे जीव का तू सब कतना का चाहिन करत हो ददई। तू सब हमरे जीव का ऊ बन के आई हो, काल बन के आई हो ददई। जाने भगवान अम्मा, राम दिया महतारी, कहू अपने मर्दे कसम खाई ली, हम नाई छुएन है अम्मा तहार। जतना भर तू दिहा रही, उतने भर है महतारी, और हम एक रवा नाई छुएन है दादा। ए भाग भतारी काटी भौजियावा, तू हमरे पुते कसम काहे खाई जाती रे? अपने पुते कसम खा, अपने लड़िके कसम खा, अपने महतारी बापे कसम खा। ई दादा, 70 मुँह सिखाई के बिलार भइन भगती। ई तोही तीन मिली के अलावा ये घर में और केउ रहत है, और केउ आवत है, और केउ चरावे आवत है? तोहरे तीन जन के करामात होई, जानियो। काहे अम्मा, बड़की बच्ची तो बाटी, वो नाई चराई सकत ही? वो कौने पूते भतारे खातिर चरइहैं रे अपने? हैं? बताओ रे, बता रे मझली भतार काटी, तू बतावी, कौने पूते भतारे खातिर वो चरइहैं? आई अम्मा, तो का हमही तीन जनी तुहे चोर नजर आइत है? खाई लो कसम, हमें सबका चोरावत देखी हुए तो। हैं, जब तक ना बोलो, ना बोलो, ना बोलो, अगाधे चढ़ी जात बाटिन। देखो महतारी, अकलंक लगावे से पहिले अपना जान लियो, तब अकलंक लगाओ, बताए दीत है, हाँ। यह मेर केहू का अकलंक ना लगावे चाही, मने हम सब यही मेर गिरी है। अरे बड़की भौजी, जब जे धना पावत है, तब ती नियत अउ गिरा नाई देखत है, जानी। धना मिलते खन नियत वत सब बदली जात है।